ई हमरे भौजैया के देख के माई बिटिया एतनी जरथिन, एतनी जरथिन कि अब का बताई। लेकिन वही लोग के जरे से का होत है? का वही लोग के जरे के मारे अपने भौजाई के बनाई खियाइब नाहीं? अरे हमार भौजाई है, अपने भौजाई के तो हम यहीं बनाइब, यहीं खियाइब। जेका जरे के हो यहीं देख देख जरा करे हमरे भौजाई के, ओसे हमार कुछ जाए आए वाला बा नाहीं। अपने भौजी के लिए बनाए है मुर्गा भात, बलाए के जल्दी से यहीं बैठाए के खियाए देई। अरे ये भौजी, भौजी! आवत है बहिनी, आवत है। अरे अउती हू जल्दी, का करत है घरा में बैठ के? लेव आए गए बहिनी, काहे बोलावत रहिउ? कुछ काम हम करवावे के बाय का? अरे नाही भौजी, कमवा करे के लिए तुहे नाही बोलाए है, तुहे तो हम बोलाए है खाए के लिए। आओ बैठो यहीं और जल्दी से खाए लेव। देखो तोहरे लिए हम मुर्गा भात बनाए हई। बहिनी, तू हमरे लिए मुर्गा भात बनाए हयू? और नहीं तो का। आओ बैठो जल्दी, यहीं खाए लेव। अरे बहिनी, कहीं तोहार सास ननद देख लेइहें तो करे लगिहें बवाल। यह कहिहें घरा में अबहिन केहू खइबे नहीं कीस, पहिले अपने भौजइये के खियावे लाग। देखो भौजी, तू ऊ कुल का टेंशन ना लेव, ऊ कुल के लिए तो हम हइये हई। पहिले तू ई बताओ, पथरी करेजी खात हिउ? बहिनी, पथरी करेजी नरेटी कुल खाइत है। तब तो ठीक बा, लेव यहीं बैठ के जल्दी से खाए लेव। बहिनी, एक्को थरिया वरिया ना रहा है, यही कटोरवे में खाए के दिए हयू। अरे भौजी, तू खनवा खइबू ना थरिया कटोरा खइबू? बर्तनवा कुल जूठ रहा, यही मारे तुहे कटोरवे में निकाल के दे दिए। चलो, कौनो बतिया ना है बहिनी, खाए से मतलब है। चाहे थरिया में खाए के देव, चाहे कटोरा में देव, चाहे करहिए में काहे ना दे देव, जाई तो कुल पेटवे में। इतना जान ले भौजी, खियावे पियावे में तुहे हम कौनो कमी नहीं रखिब। देखो, खाए पिए में लजाइउ ना, अपने ननद के घरे आए हयू तो खइबू पीबू नहीं? के खाए पिए में लजात बा? बहिनी, हम खाए पिए में लजाते वजाते नहीं। अरे ननद के घरे आए हई, जितना मन करी उतना खाइब। तो यह में बहिनी कैसन लाज या कैसन शरम हो? उ तो हइये है, लेकिन यह कुल देख के ना भौजी, हमार सास और ननद बहुत जरत हिन। एहमे जरे वाली कौन बतिया है बहिनी? अगर केहू दुआरी पे आवत है तो ओका देख के मनई खुश होत है। पता नाहीं बहिनी तोहार सास और ननद कैसन हइन। जहिया से हम आए ही ना बहिनी, तहिया से देखत है तोहरे सास ननद के, सीधे मुँहे केहू बतिये नाहीं करतीन। आपन नकिया भौंवा हम्मे देखते भरे में कैसन सिकोड़ लेथिन। उनके नाक भौंवा सिकोड़े से का होत है भौजी? अब्बे यही दरी पे उनके दामाद आए होत है, तब देखतू बूढ़ा के खातिरदारी। अपने दामाद के खातिरदारी में कौनो कमी नाहीं रखतीन। सोचत हिन का पाई का खियाई देई। जब बूढ़ा अपने दामाद के खातिरदारी में कौनो कमी नाहीं रखतीन, त हम अपने भौजाई के खातिरदारी में काहे कमी रखिब? हमहू अपने भौजाई के बढ़िया बढ़िया बनाइब और खियाइब। एका लइके चाहे उ आपन नाक भौंहा सिकोड़े, चाहे मुँहे फुलाए लें, ओसे हमसे का मतलब है? बूढ़ा किहाँ से केहू आवत है तो ओकर खातिरदारी बूढ़ा करत हिन, और हमरे इहाँ से केहू आए बा तो ओकर खातिरदारी हम करिब नाही? तू ई घर के सास हउ, त ई घर के हमहू पतोह हई, दूनो जनी के हिसाब बराबर। तोरे इहाँ से केहू आवे तू खातिरदारी करो, और हमरे इहाँ से केहू आवे तो हम खातिरदारी करी। का सोच के आए रहे बहिनी कि अपने ननद के ससुरारी चलत हई, 10-15 दिन रहिब, तनी घूमिब टहरिब, बढ़िया बढ़िया खाइब पीब। लेकिन तोहरे घर के जौन तमाशा देखत हई बहिनी, मना कहत बा बिहाने हम चली जाई। काहे के चली जाइबू भौजी? का तुहे केहू के डर लाग बा? जब तक तोहार ननदिया इहाँ से जाए कही नाही तब तक तू जइबू नाही। अपने ननदिया के ससुररिया आए हउ, तोहार ननदिया तुहे बढ़िया बढ़िया खियाई पियाई, तू खाए पिए पे ध्यान देव। के काव कहत बा, के काव नाय कहत बा, उ कुल पे ध्यान ना देव। तब तो ठीक बा, तोहरे मुँहा से तो इहे हम सुने चाहत रहे। आ हा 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 हा, महकिया तो बहुत बढ़िया आवत बा बहिनी। जब महकिया तुहे इतना बढ़िया लागत बा, तो सोच लो खाए में कितना तुहे बढ़िया लागी। उ तो हइये है, लेकिन तनी एक बतिया हमरो सुन लो बहिनी, चाहे हम रही चाहे चली जाई अपने घरे, ऐसे ही बनाए बनाए के तुहू खावा करो। ई ना सोचियो बहिनी, चल के तनी अपने सास से पूछ लेई, तनी अपने ननद से पूछ लेई। जब वो लोग तुहे कहिए तब तू बनैबू खैबू? जब तोहार मना कही तब ऐसे बनाए बनाए खाए लिहू, जैसे हमें बनाए खियावत है। नाही भौजी, खाए बनावे के लिए के के से पूछे जात बा? जब जौन हमार मन कहत है खाए के, उहे बनाए के खाए लेत है। बहुत ही अच्छा करत हिउ बहिनी, बहुत ही अच्छा करत हिउ। अरे खइबू पीबू नाही त मोटइबू कइसे? अब मोटइबू नाही त इहाँ ससुररिया में सब केहू मिलके तुहें दबाए नाहीं लेइहें। बहिनी, पहिले पता ही नाहीं रहा कि तोहार सास और ननद अइसन निकरिहें। जब आए रहे तोहरे लिए दुल्हवा देखे, तब तो अइसन मीठ मीठ बतियात रहिन, जइसे लागत रहा मुँहा मिश्री घोर के बतियात हइन। ऊ तो अब ना पता चलत बा कि अपने मुँहा में मिश्री घोर के नाय बतियात रहिन, करैला खाए के बतियात रहिन। यही से जब आपन मुँहा खोलत हिन तो जहरवे उगिलत हिन। भौजी, तू खाए पे ध्यान देव, के करैला खाए हन, के मिश्री खाए हन, ऊ कुल पे तू ध्यान ना देव। ऊ तो खइबे करिब, लेकिन बहिनी, नमकवा तनी धीम बा मुर्गवा में। आय, कइसे नमकवा धीम होइ गए? चला, कउनो बतिया ना है बहिनी, तबो खाए में बढ़िया लागत बा। नमकवा धीम रहे, तेज ना होए। एकाध ठू और करेजी होई बहिनी? नाही, करेजिया एक्के ठू रहा, जउन तुहें उठाए के दइ दिहे। चलो ठीक बा, एक्के करेजिया से कमवा चलाए लेत हई। अरे ए बिट्टी, बिट्टी। का कहत है माई? कहत हई, कहाँ गए ओकर भौजैया? कहीं देखात नाय बा। जाए के देख कहाँ बा। इहाँ सब खाए के मारे आवत हिन, धर्मशाला खोल के तो बैठिए है। केका ते कहत है बिट्टी, के धर्मशाला खोल के बैठी बा? तै खोल के बैठी है, और के? मुर्गा बनवाए रहे ना सबके लिए। जाके देख, मजे से ननद भौजाई बैठ के खात हइन। हाँ? जाए के देखि आओ, अगर हमरे बतिया के ना विश्वास होए। अबहिन घर में केहू खइबे ना किस, अब अगवा ये लोग निकार निकार के खाए लागिन। कइसन मेहरारू है? चाहे जइसन मेहरारू होए, लेकिन ई जउन मेहरारू बाय ना माई, घर में बरक्कत ना होए देई। पतोह त सही ना पाए है, एतना जान रखे। का बताई बिट्टी, पता नहीं ओकर महतरिया ओका कउन सहुरवा सिखाए के पठे बा। इहे देख ले, कइसन सहुरवा सिखाए के पठे बा। जा, जाए के देख आव, अगर हम झूठ बोलत होई तो। आ ओकर भौजैया पता नहीं कइसन है, ओकरे ते औरो लाज शरम नाही बा। कम से कम ओका समझाए के कहे के चाही। का हो बहिनी, अबहिन घर में सास ननद बैठी हइन, केहू खइबे नाय किहिन, आ तू हमें अगवे निकाल के दे दू, हम खाए लेई। आ भौजी, एको दाईं आके तोसे पूछिन कि अम्मा तू खनवा खइबू, बहिनी खनवा खाए हैं? अरे ओन्हे कुल के चिंता नाय पड़ी बा, ओन्हे तो चिंता पड़ी बा अपने भौजाई के, कइसे बढ़िया बढ़िया बनाए के अपने भौजाई के खियाई, चाहे घर में केहू खाए चाहे ना खाए। लेकिन ओकर भौजैया पहिले खाए ले। उहे तो होते बा। इहे कुल जब हम तोसे कही थे, त का कहा थे? बिटिया तो जब हमार आवत है, हरदम अपने भौजैया के पीछे पड़ी रहत है। कहाँ हम तोका कुछ कही थे? अरे उ गलती करी ते ओका कुछ बोलबे नाही। बाप रे बाप, दूनो में से कउनो के लाज शरम नाही बा। ना हमरे ही भौजैया के बा, और ना हमरे भौजैया के भौजैया के बा। दूनो के दूनो एकदम बेशरम हैं, लाज शरम एकदम घोर घार के पी गइन। इहो नाय बना कि चली तनी एक दाईं सास ननद से पूछ लेई, खनवा खइहें कि नाय खइहें। चुल्हिया पर से उतरते तुरंते खनवा अपने भौजाई खियावे बैठ गइन। ई कुल देख के गुस्सा लागी कि नाय लागी? जा, जाए के बोल ओका। का करे के हम बोले जाई? दुई चार दिन के लिए नैहरवा आए है, ओकरे बाद तो चली जाइब अपने ससुरे। तै जाए के बोल ओका, काहे कि तै सास है, हम का करे बोले जाइब? हम अब बोले जाइब ना, तो हमार नैहरो के आना जाना छोड़ाए देई। कहाँ गए तोर भैवा? ओसे ही कुल बतिया बतावे के पड़ी। भैया से तो बताए करबे का, जहाँ भौजी भैया कनवा ऐठिन, भैया चुपचाप गूंग बन जइहें। उ तो एक नंबर के मेहर बसुआ है। अगर भैये ठीक रहतिन ना, तो भौजी ऐसे मूड़े बैठ के नचतिन ना। अब तही बताओ माई, जब हमार ननदिया आए रही, उ घरी घर में का बना रहा है? अंडा बना रहा है, और का बना रहा है? एक अंडा में दुई भाग कइके दिहे रहेन भौजी, आधा अंडा हम्मे, आधा हमरे ननदिया के, और वही दरी पे अपने भौजैया के मुर्गा खियावत हइन। उहो पथरी, करेजी, नरेटी बीछ बीछ के खियावत हइन। चल के यही लागे तोरे भैवा से पूछत हई, आखिर उ चाहत का बा? पूछे से कुछ होए वाला बा? अरे केसे पूछे जात है रे माई, उ तो एक नंबर मेहरी के गुलाम है। माई खाली नमवे के सास है, ई घरा में ओकर कउनो चलती उलती नाय बा। यहाँ केहू के अगर चलती बा तो ओकरे पतोहिया के बा चलती, तब न जेका मना कहत बोलावत है, जेका जौन मन कहत बैठा के खियावत है। जाए दो, कउनो हमें यहाँ रहे के बा? अरे दुई चार दिन खातिर आए है, ओकरे बाद तो अपने ससुरे चली जाइब। का रे, कहाँ गए रहे रे दहिजरा के पुतवा बनवरिया? गए रहे माई खेतवा में। खेतवा में गए रहे ना बजरिया में गए रहे? का करे के माई बजरिया जाइब? आए बाय ना घरा में एक मिली तोर सरहजिया, तोर मेहरिया पठे होई तोका, बजरिया से कुछ लावे के लिए। कहाँ हम केकरे लिए काव लइके आए ही? तोरे न माई शक्करे के बीमारी है, यही से तो सास पतोह में पटबे नहीं करते। चल जाए दे, पहिले तो ई बताओ माई, खनवा वनवा खाए कि नहीं? तोर मेहरिया जब आए पूछी खनवा खाए के लिए तब तो, वहाँ तो बनाए के पहिले अपने भौजाई के खियावत बा, तो माई बिटिया बेटवा के के पूछत बा? काहे, हम पूछत हई ना। तोरे पूछे से का होत है? जब तोरे सरहजिया के खाए से बची तब ना। तोर बहिनिया या का कहत रही, तोर मेहरिया अपने भौजैया का करेजी वरेजी कुल खियाए नाइस। करेजी वरेजी खियाए रहीस तो का होए गए? अरे रिश्तेदार हैं, पहिले मनई रिश्तेदार के खियाई, पहिले अपने खाए लेई। तहूँ लागे अपने मेहरिया कोर से बोले, घरा में अबहिन केहू खइबे ना किस, कैसे ओका निकार के खियावे लाग? जाए के समझाए दे अपने मेहरिया के बढ़िया से, रिश्तेदार आए हैं, तनी कायदे के रहें। अच्छा ठीक बा माई, समझाए देब ओका। का मालूम समझाइबो करबे कि नाहीं समझाइबे, चल के हमरे समनवा ओका समझाओ। अरे कहत तो हई ओका समझाए देब, तो तय का करे के चलत है? हम जानत हई, जानत हई, तय ओकरे समनवा जइबे ना तो घिघी बन जाई तोरे। तय का ओका समझावे जइबे मेहर बसुआ? तय चल पहिले हमरे सथवा और हमरे समनवा ओका समझाओ। कहे से हमरे बतिया तोरे विश्वास नाहीं होत बा? नाहीं होत बा, तब न सथवा लिया के चलत हई। बहिनी हो, ई सड़िया तू हम्मे उठा के दे देते हो, तोहार सास और ननद कुछ कहिए नहीं? अरे सास ननद काव कहिए, साड़ी हमार है, देत है अपने भौजाई के, तो एकरे बीच में सास ननद का करे पड़ गई हैं? उनके कौनो चीजिया उठा के अपने भौजाई के नाहीं न देत है। ई सड़िया भौजी तू ले लो, एका तू पहिरबू ना, तोहरे ऊपर बहुत बढ़िया लागी। ये देख अपने मेहरिया के देख, घरा लुटावे में लाग बा। त ई सड़िया लाए के अपने मेहरिया के दिहे रहे ना, अब ओका देख, उठा के दे देत बा अपने भौजैया के। कहो हे मलकिन, काव कहत है? कहत है ई सड़िया तो हम तोहरे लिए लेके आए रहे ना, तो का होए गए हमरे लिए लेके आए रहे हो? नाही कुछ ना भय, जैसे कि सड़िया तोहरे लिए हम लेके आए रहे ना, और तू उठा के दे देते हो अपने भौजाई के, यही मारे पूछत हई। अरे दहिजरू के नाती, तोहरा ही पैसवा तो बचावत हई। अब्बे बजरिया से खरीदे जइबो ना, तो 2,500-3 हजार निकल जाई रोज के पहिरे वाली साड़ी। जब हमरे लगे नई साड़ी रखी बा, तो का करे हम बाजार से नया साड़ी खरीदवावे जाई? माई रे, हमरे लोग के पैसवा बचावे के मारे तोर पतोहिया अपन सड़िया देत बा। एका जितना जल्दी होए यहाँ से उतना जल्दी एका भगाओ। कैसे जाए के लिए कही? अपने मुँहा से कहिबे, और कैसे कहिबे? अबे हम कहिब ना, हो जाई हमसे झगड़ा, यही मारे तोका कहत हई कहे खातिर। अरे नात बात आवत हिन, 2-4 दिन के लिए आवत हिन, 15-20 दिन के लिए कौन नात बात आवत हिन? ई तो यहाँ से जाए के नमुए ना लेत बा। कहत हई तोहार भौजाई और कई दिन रहिए? अरे कई दिन, अबहिन आए भइबे किहा, रहिए ना 20-25 दिन, चाहे एक महीना। माई रे, मेहररुआ कहत बा एक आध महीना रह के तब जइहें। ओका यहाँ से सीधे सीधे भगावत है कि नहीं? एकरे मारे खा पिया ओढ़ा पहिरब कुल दुश्वार होइ गवा। कहत हई ना सरहज, हमरे ससुररिया से फोन आए रहा हमरे लगे। हमार सास कहत रहन गवहिया, तनी हमरे पतोहिया के कह दो हमार तबीयत बहुत खराब बा, तनी जल्दिए चली आवे। अरे उ झूठ बोलत हईन, आए दिन उनके हइये माई पकड़े रहथिन। वैसे उ हमार माई जल्दी बीमार उमार नाही पड़ते। अच्छी बात है तोहार माई बीमार उमार नाही पड़तीन, लेकिन तोहरे भौजाई का चाही? तोहार माई वहाँ अकेले बनवत खात हईन, इन्हें अपने ससुरारी नाही जाए के चाही? तो वैसे काहे ने कहत कि तुम्हें खियावत भारी लागत बा, यही मारे हमें भगावे चाहत है उ। नाही, नाही, उ बतिया नाही है। उहे बतिया है बूढ़ा, उहे बतिया है। हमरे भौजाई खियावत तोहरे लोग के भारी लागत बा। यही डरी बब्बे तोहार दामाद आ जाए, तब ना खियावत भारी लागी। लेकिन पतोह के नैहरे से केहू आए बा, तो ओका खियावत तुम्हें भारी लागत बा। कैसे ते कहतो है माई, जेकरे लाज शरम तनको बटबे नहीं किहा। तू का माई के पिछवा से आए के माई कनवा में भुनुन भुनुन लगाए है? तोरई तो किहा धरा है कुल, का हम जनते नाही? का हमार लगावा है? नाही, वैसे ही तोहार माई आए के बोलत हईन। इतना इतना दिन केहू आए के रहत है, वो ननद के घरे। तू यहाँ आए के इतना इतना दिन ना रहत है? अरे हमार तो नैहर है, तोहार नैहर है, तोरे भतरा के कौन नैहर है, जौन आके महीना महीना भर यहाँ रहथिन? जब तोहार भतार आके महीना महीना भर यहाँ रह सकथिन, तो हमार भौजाई आके काहे नहीं यहाँ रह सकतिन? बहिनी, ये लोग हमें भगावे पे लाग हईन। कहीं नाही जइबू तू, जब तक हम नाही कहिब। बिट्टी, जाए वाली नाही बा। एक काम करते, चली जाए अपने ससुररिया और हम चली जाई अपने नैहरवा। काहे कि जब तक ई मोटकी यहाँ रही, हमरे लोग के कुछ खाए हुए के नाही मिली। तनको जब लाज शरम रही तब न यहाँ से जइहें। तोहरे बहुत लाज शरम बा। भतारे के बोलाए लेबू, महीना महीना भर रहिए तब नाही। आ तनी से हमार भौजाई का आए गए, सबके पाथर पानी पड़ गए। चार मनई क हिस्सा जौन अकेलवे खाए जाथिन, यही मारे।